एक बात समझावत ही दुलहिन, आज कान खोल के समझ ल्या, इही उमिर से ना एतना चिंता अफसोस ना करा करा, नाहीं तो एक बात तू लिख के लइ ल्या, बड़ी बड़ी बीमारी होइ जात ही लोगन के, वह तोहरे होइ जाए। सब कहत हैं ज्यादा चिंता किहे से आदमी दिल के मरीज होइ जात है, दिमाग मा दिक्कत होइ जात है। और तो और चिंता कइ कइ लोग रोवत हैं, आँखि के रोशनी चली जात है। अरे जब अपन शरीरिया नीक रहे ना, बिटिया बेटवा मर्द पतोह सब नीक लागत है। जब अपने न नीक रहा तो का नीक लागे? यही लिए समझावत ही, समझ जा। जवन कुछ दिमाग मा चले तोहरे आवे नीक बेकार, ओका दूसरे से कहि के ना मन हल्का कइ लेवा करा। यानी जवन जहर महौर आवे, ओका उगिल देवा करा। अंदर जहर न भरे रहा, न बीमारी बन जाए। तोहार बात त सही है अम्मा, लेकिन एक बात हमहू बताई कि ई जहरवा उगली केकरे लगा, हियाँ ही ससुरे मा। अब सबसे ज्यादा जहर त पैदा अपने मर्दे, अपने सास नंद के खातिर होत है। अब तोहरे ऊपर उगिली कि तोहरे बेटवा के ऊपर उगिली, यह ना समझ पावत ही। मने हम ई कहत ही कि कौनो बात दिल मा ना रखा करा अफसोस के। ई ना कि जहर जवन हमरे सबके प्रति गलत सोच है। जैसे बिटिया के बियाहे के टेंशन लेहे हा, तो एका हमरे सबसे कहा, इतनी टेंशन काहे के लेहे हा? जौने दिन घड़ी पर लिखा होए, वही दिन घड़ी तोहरे बिटिया के बियाह होइ जाए। चिंता न होए अम्मा, जेके सयान बिटिया घर मा बैठी है, अब बिटिया के पढ़ाई लिखाई, सिलाई, कंप्यूटर, पार्लर सब कोर्स होइगा। अब बाप ओकरे बरदेखिन के लगे ना जात है, कब्बो ओकर लड़के देखे ना जात है कि चला उनके बियाह गवन कई दे, अपने घरे जाए, सुखी रहे। गाँव भर मा जाई थी, तरह तरह के परपंच करत ही लोग। खास कइके जब दुरदुरिया चबाए जाई थी, तब जरूर से पूछिए, "तोरे बिटिया के बियाहवा परा?" एक बात बतावा, हम कवन जवाब उनका दे दी? तो हमरे अंदर जहर न पैदा हुए? अब मर्द से कही तो वह ना सुनते, तोहरे आगे कही तो तू बेटवा के पक्ष ले लागत हू। आखिर हम केसे कही? कहाँ गए रहू नातिन? कहूँ ना अम्मा, यहाँ बगीवा में टहरे गए रहेन है। मम्मी बहुत दुखी रही, तो वह उनके दुख के निदान करे गए रहेन। हमार कवन दुख दूर करे गए रहू बिटिया तू? हम तो तोरे बियाहवे का लइके दुखी है और हमें कवन दुख है? हाँ अम्मा, वह बियाहवे हेरे खातिर गए रहने। हम तुहे नाय बान कि तू बप्पा के पीछे फालतू परी हा। हम एक लड़का से प्यार करी थी गंगौलिया के, और लड़का हमका बहुत ज्यादा प्यार करत है, बहुत बड़े घर का आए। हम वही से बियाह करे लेई थी और तुहे परेशान होए का जरूरत नाय ना। तू बप्पा से लड़ाई झगड़ा ना करा। ई का कहत यहाँ, हमरे ना समझ में आवत है। तोहका बियाह हेरे कौन जरूरत है? तू कौने लड़का से प्यार करत हो? आज के जुग जमाना में कौनो लड़का केहू से प्यार ना करता है। सिर्फ एक ठी भरमावत है लड़का, गुमराह करत है। कोई से फालतू बकवास करे के जरूरत नाय ना। तोहार बियाह वहीं हम करबे जहाँ तोहार बप्पा करिहें, समझू? अपने मर्जी के बियाह ना होए तोहरे। नाही अम्मा, वो बहुत ज्यादा हमका प्यार करत है, बहुत खुश रखे, बहुत पैसा वाला है। हम वही साथे आपन बियाह करबे। ला नंबर दे, हम बात करी, देखी थी केतना पैसा वाला है और केतना तुहका खुश रखे हो। हमें तो कुछ पता ही ना है कि के केका केतना प्यार करत है। ला फोन नंबर दे हमका, तब देखा, हम दिखाई देत हुए तोका केतना प्यार करत है, केतना सुखी रखी है। पूजा के नाम से सेव है तोहरे मोबाइलिया, मम्मी लाइ ला। मने 3 साल से तू दिन रात पूजा से बतलात हू, जब कही थी तो कहत हू हम अपने पूजा से बतलात रहू। एतना छलत हू। चला कौनो बात ना, पहले बतिया करी तब बताई तुहे। हेलो, हाँ बेटवा, हम शिवानी के मम्मी बोलत ही। हाँ चाची, पाए लागी। खुश रहा, खूब आगे बढ़ा, जवन तोहर अरमान होए भगवान पूरा करे। एक बात बता बेटवा, तू हमरे बिटिया का पीछा छोड़े खातिर का लेबा? ऐसे कैसे पीछा छोड़ देबे चाची, हम उनसे प्यार करी थी, वह हमसे करत ही। मने दोनों जने एक दूसरे से बहुत प्यार करत है ना? हाँ, बहुत प्यार करी थी। अगर तुका 50,000 रुपया हम दे दी तो तू हमरे बिटिया के पीछा छोड़ देबा? 50,000? चला, 1 लाख कह देहन। हाँ, हाँ, इतने में काम चल जाए। इतने के बाद तो हम तोहरे बिटिया के आरी बगल कहूँ दूर दूर तक न दिखाई पड़बे, कहूँ नाम न लेबे कि हम उनसे कब्भो प्यार किहेन। आप उनके कहूँ भी शादी ब्याह करिहें, वह गाँव में हम न जाबे। चला ठीक है बेटवा, हम इनके बप्पा से बात कइके तुका 1 लाख रुपया भेजवाए देबे, और तू हमरे बिटिया के पीछा छोड़ देहा, समझा? और घरे में सब ठीक है? हाँ, हाँ चाची, सब ठीक है। अब ना ठीक होए तो वह ठीक होए, जब तारा रुपया दे देबू तो। कहो बिटिया रानी, कहाँ घुसुर गया पैरवा? हैं? कहाँ चला गा? 1 लाख रुपया में बिकी गा तोहार मोहब्बतिया? बड़ा प्यार करत रहे, तोहरे लिए तो दुनिया जहान छोड़ देत रहे। अब का भा, बतावा, परख देहेन ना, केतना प्यार तुहसे करत हैं। अम्मा, ई तो हम्मे फंसाए रहा। तोहार बात सही रही अम्मा, हम तो बिना मतलब करे जाल में फंसी रहन। 3 साल से कहत रहे दुनिया जहान छोड़ देब, तुका ना छोड़ब। ये तो 1 लाख रुपया में हमका छोड़ दे, ये हमें धोखा दे देते। तू सही कहतिया, अब हम वहीं बियाह करब जहाँ हमार बप्पा कहिए। चली रही हमार दुख दूर करे, अपने दुखी होइ गई। एक बात सुन ले बच्ची, कि जौन 2-4 दिन घुमावत है, टहरावत है, सेंट परफ्यूम दिलावत है ना, ये जिंदगी नाय पार करते। जिंदगी तो वह पार करत है जेका बप्पा ढूंढ के लइके आई है तोहार। जे धनिया, आलू, मिर्चा ले आए, ये पिज्जा बर्गर खवावे वाले जिंदगी नाय पार करते हैं। सच्चा प्यार सबके किस्मत में नाय होता, बहुत कम मिलत है। आज के जुग में तो शायद केहू का नाय मिलत। सही कहती है अम्मा, हम सबसे यह कहा चाहब श्रोता लोगन से, दर्शक लोगन से कि केहू के प्यार में ना यस पागल होइए। और आजकल सब ऐसन प्यार करत हैं।